देते रोटिया। कहाँ? अबे रोटी नहीं सही से बनाए आवत बाटे। कितना दिन से सिखावत है? 4 साल से सिखावत है। सही तो बना बा रोटी है, दे। ई जरा जरा रोटी के खाई? आज तो हम खाई लेते ही, बिहान के दो ठो लड़के होइहैं तो उन्होंने ये जरा जरा रोटी खइहैं। बताओ, ये मोहब्बत वाला ना। ऐसे बताओ, अब सही से बनाई आज के बाद। ई साड़ी हुआ, नीक के धुल के, हाँ। प्रेस कई के रख दियो, बिहान जाए बजारे। कब जाबे? कब जाबे? हाँ। ई तो पूछे कौन जरूरी? अच्छा, अच्छा, तोका टाइम मिली तब जाए, हम कह देब, टाइम ना मिली, 5 मिनट में पूरा काम कई के रेडी। अच्छा, मतलब कुल साफ कई के एकदम फैलाई दे। फिर बकवास करत हो। अच्छा, करत है हम। कैसे छानी पूड़ी रोज रोटिया बेलाई, कैसे छानी पूड़ी रोज रोटिया बेलाई, धन बेलना हिलाई, धन बेलना हिलाई। रोटी होई जात बा, काम खतम होई जाए, ओकरे बाद में मेहरारू अइसन मिली बा कि जिंदगी झंड भय बा। जरा दे दे रोटिया। कहाँ? No, no, no. अबे रोटी नहीं सही से बनाए आवत बाटे। कितना दिन से सिखावत है? 4 साल से सिखावत है। सही तो बना बा रोटी है, दे। ई जरा जरा रोटी के खाई? ई अब सही से बनाओ। ई कैसे सही से बनी? के खाई? बना बा रोटिया। ई हम का? जरी गए, जरी गए। ई जरल का हम खाओ? टाइम लाग गए, जरी गए। कैसे टाइम लग जा? जरी गए, जरी गए। 4 साल से सिखावत है, 4 साल होइ गए। अभी तोहरे रोटी बनाए नहीं आवत। 4 साल से सिखावत है। आज तो हम खाई लेते ही, बिहान के दो ठो लड़के होइहैं तो उन्होंने ये जरा जरा रोटी खइहैं। बताओ, ये मोहब्बत वाला ना। ऐसे बताओ, अब सही से बनाइबो आज के बाद? लौट के आए जाना तो ई बेलने लेके आए, वही मारब। रोटिया जौन बना जरा रहो तो चली जाए, लेकिन आओ पेटीकोटवा सड़िया खींच दियो। बिहान बजारे जाए बना तो आए वही पटकब कोहड़ा छितराए जाबो तुरंते। आवत ही अब। देख मारे मुड़वा फूट जात रहा है, अब हम नाहीं आइब। लौट के चला, हम मारब नाहीं, लौट के चलाओ। नाहीं मरबे? ओ, सड़िया खींच दियो। नाहीं ते मरबे, नाहीं ते मरबे, हम नाहीं आइब। तू आओ पहिले। आय? आओ पहिले। मरबे नाहीं? नाहीं, नाहीं मारब। अच्छा, आओ ते। कैसे करी? साफ से धोयो। ये का हुआ है? का हुआ है? यो तू ढार ना लो। वो टूटी गए। हम नाहीं तूरे न, टूटी गए, टूटी गए। अच्छा, धो, हाँ, ये दे। धो कपड़ा। 1 रुपया कमाए के ना कहो, खाली तूर फूक के रखो। कहाँ टूट, वही तो निकल गए वो। कपड़ा साफ से धो। अगर सफा नहीं, तो जान जाओ, कसाई जाबो। इतना कस के कसाबो ना, याद कर। ई साड़ी हुआ, नीक के धुल के, प्रेस कई के रख दियो, बिहान जाए बजारे। कब जाबे? कब जाबे? हाँ। ई तो पूछे कौन जरूरी? अच्छा, अच्छा, तोका टाइम मिली तब जाए, हम कह देब, टाइम ना मिली, 5 मिनट में पूरा काम कई के रेडी। अच्छा, मतलब कुल साफ कई के एकदम फैलाई दे। फिर बकवास करत हो। अच्छा, करत है हम, करत है। ए बाबू, सुनत है हो? हाँ, हाँ, हाँ। ये में सिखा रहे थे लोग, जब से हम पूरा सिखावते रह गए, तब वो नहीं कह पाए। मार ना, ई बंदूकिया दाग दे, वो इधर के छाछ बोल। बाबू, तू मरबो हम मैं अब? हाँ, कपड़ा जल्दी से खींच हाली से। अच्छा, खींच दी? हाँ, अच्छा, तू कर। हई नला काहे क्यों उधारे थे? अरे, नहीं, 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 हेलो, बनाई देत है। ठीक है, आ है। नहीं, बनाई देन। चल, मार, हाँ, तो मुड़ी जावे थे। अच्छा, अच्छा, नहीं, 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 बनाई देन है, देखो, बनाई देन। अच्छा। हाँ, कपड़ा खींचो जल्दी से। हाँ, खींच देत है। हाँ, ठीक, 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 खींच देत है। खींच दिहन। का हो उमेश भैया, बड़ा टेंशन में लागत हो, का भय? अरे बाबू, का कही, इतनी दबंग मेहरारू मिल गए बा कि अब वो मने हमार एकदम जीना दुश्वार कई दिए बा। रात दिन जान लो भैया, खाना बनावे से लइके कपड़ा धोओ, गोबर काढ़ो, अरे एकदम हम परेशान होइ गए भैया। सोचत है यह मेहरारू से कैसे हम छुटकारा लेई। इतनी दबंग है। अरे बहुत दबंग बा। खानो बनवाई, सड़ियो भिजवाई, गोबरो कढ़वाई, कुल हमही करत हई। ये मजे हथो गोड़ करत हो। अरे अब उ तो अंदर के बात हो जानत, उहो करे के पड़त है टाइम टाइम पे। ऐसन है, तुम्हें एक ठो राय हम दी। का? हैं? बताइ दे तो भैया कुछ। मेहरारू के राज थोड़े होत है, मर्दे के राज होत है। मर्द जौन कहिया वो होई, तो मर्दे मेहरारू होई गा, तोहार मेहरारू अब मर्द होई गा। अब बाऊ का करी, इतनी दबंग बाय कि जानते हो नाई। सुनो यार, बतिया सुनो। बहुत मारत ही, जब मारत ही तो बहुत टेढ़े भेड़ मारत ही। तू राय हम, सुनो हमार बात सुन लियो। मेहररुआ बाय तो नहीं घर? नहीं बा। पता चले तुहूँ के लठिया, हमहूँ के लठिया है। सुनो, ऐसन है, बहुत मारत ही। वकील है कचहरिया में। हाँ। बहुत जबरदस्त, हाँ। हाँ। एकदम एक नंबर झूठा, एक नंबर फ्रॉड। हाँ। हाँ, वनही से मिल लियो और तुरंत तलाक देवाई दी। मने तलाक देवाई दिए? हाँ, वो जब टाई लगावत हिन, हाँ। एक हाथ रोज बाढ़त है, जैसे बेईमानी करत हिन। अच्छा। हाँ। मने कराई दिए? एकदम जुरते तलाक देवाई दी। मेहररुआ हमार बहुत दबंग बा, ये जाने रहो। अरे दबंग होई तो वकिलवा और बड़ा दबंग बा। हाँ। हाँ, बहुत बड़ा फर्क। मने इज्जत पानी बची जाई हमार? बची जाई, बची जाई, रुक जा। चलो भैया, ले चलो तब। कटी जात है। चलो तो ले चलो भैया। हेलो, हाँ वकील साहब, अरे एक जने बहुत पीड़ित हैं, आपके मुवक्किल हुए। न ले आई तनी भर, इनके जौन है बहुत ज्यादा दुखी हैं, परेशान हैं मेहरारू से। हाँ, बहुत दबंग मेहरारू है इनका। अच्छा, वहीं आई? अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक, ठीक है, रखा जाए, बिहान आवत है। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, ठीक। अच्छा, अब समझ में आए। वकील साहब के लगे फोन लगाए दे। आज चलो बिहान पेड़वा में बांध देबो वहीं ले जाए के। तब बुलाओ वकील साहब के, उन्हों का आवे दियो। उन्हों के ना बड़ा बीन लेने के एक ठो तो कहो। चलो। नाहीं त मरबे, तैं हरदम रतिया दिना मारत है, तैं मरबे, हम नाहीं जाब। वकील को बुलाओ ते। चलो, बुलाओ। पिछवा बा। का करूँ? वैसे ही रहो, घामे में पड़ा रहो। अरे बबई हो। ये मर्दे, अरे 9 बजे कहे रहे हो आवे का, वो, ई का होई गई? बारह ये देखो, देखत ना हो का भय बा? हाँ। ई देखात नाई बा, बताओ परी। रुको, वकील साहब के फोन कर दिया, इसे मौके पे देख जल्दी फोन वहाँ करो भैया, जल्दी करो, जल्दी करो। हाँ वकील साहब, अरे आ जाओ जाए यहीं गउँवा पे ना। अरे इनका मेहररुआ इन्ने बान्हे बा वकील साहब, आज नाई मिली। हाँ, हाँ, तत्काल। हाँ, हाँ, आओ, आओ। आवत हईन वकील साहब। हाँ। आवत हईन। आवत हईन। हाँ। जल्दी बुलाओ भैया, नाहीं तो हम मर जाब। अरे बापू। मेहररुआ ना आवत। अरे बाप रे। आई गई, आई गई। वकील साहब। बौराई गए हो का, मेहररुआ बांध देवा तुम्हें? अरे का होई गए हो? नाहीं वकील साहब। नाहीं होई गए हैं। अच्छा। इहे हमरे लोग आवत रहिन कहे आपके लगा। अच्छा, मेहररुआ मेहररुआ इनका दबंग बा। बहुत दबंग। बहुत दबंग बा साहब। से देखत हो। अरे टेंशन ना लो, तलाक तहार कराई दी था। कराई देबो साहब। अरे कराई दियो। कराई दियो, मुक्ति मिल जाए। मेहरारू मिले हैं। अरे ओकरे ना बताओ, ना बताओ, फटाक फटाक यहाँ से लिखी, मैटर बनाई। ना बताओ। उमेश। अच्छा, है उमेश? हाँ। हाँ। मेहरारू ना बताओ। हाँ, हाँ, कुलच्छनी। कुलच्छनी? नहीं, लक्ष्मी। लक्ष्मी। अच्छा, लक्ष्मी। लक्ष्मी, लक्ष्मी। हाँ, हाँ। लक्ष्मी साहब। ये हमरे लक्ष्मी नाहीं लिखात, ये कुलच्छनी लिखात बा यार। नहीं, लक्ष्मी। लक्ष्मी लिखे। अच्छा, लक्ष्मी। लक्ष्मी नहीं तो। देखो, जज्जो साहब का फोन आई गया। हाँ, लक्ष्मी। हाँ। टेंशन ना लो, हाँ। तलाक हम बोझे, खोलो ना खोलो। खोल दी? हाँ। फार्म वार्म भरे के परी कौनो? हाँ, चलो, तो पेश करी था जज के सामने। मेहररुआ बड़ी दबंग बा, वकील साहब, कौन अरे यार, असन मेहरारू बहुत शुद्ध कह दे। अरे यार, न जाए नहीं, मैं, हमरा ही लोग के कूटे लागे कहूँ भाई। ई के हुआ? वकील साहब? वकील साहब। हाँ, हाँ। No, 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 no. वकील बुलाए रहो, तलाक लेवे खातिर? नहीं तारा, ना, ना। तलाक लेवे खातिर बुलाए रहो? नहीं, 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 नहीं। तब का करे खातिर आ रहे? अरे, आए रहे, वो मैं देखिन हमार हालत और खोले चला आए रहे ना। हालत देख के खोले चला आ रहे? हालत देख के खोले चला आ रहे? नहीं, नहीं। कि बुलाए रहो फोन पे? नहीं, तलाक नहीं, मने तो हम तलाक तुम खातिर थोड़ा बुलाए रहे हैं ना। तब का करे? हम तो ये चाहते कि तोका सात जनम तक हमारे रहो दादा, तो कहूँ ना जा। कान पकड़ो आज के बाद। अब नहीं करे। ऐसन गलती नहीं करब। अरे कुल सही ले, लेकिन कहूँ कुछ कहब नहीं। कुल सही ले। बेइज्जती मत करावा ले। नहीं, नहीं, तोर बेइज्जती नहीं। चलो अब अंदर खाना ना बनाओ, खाई जाए। चलो।